कहो बनवारी के माई, इतनी जून होइगे, चाय पानी मिले कि आज ऐसे दोपहरवा तक का मरब भूख है? ए, हम का जानी चाय पानी मिले कि ना मिले, हम देखे गा हई? ए, बहुत पतोहिया पतोहिया छोहात है, जाता काहे ना मांगा? जब कौनो चीज बोल देब तो कहबे कि बोले के नाहीं चाही। जा, जा अपन बोला, अपन करा, हमें नाहीं बोले बोलावे के बा। अरे तोहरे को नाहीं ना बोली जात बनवारी के माई कि जब पावत हू ओका निर्बसिन निर्बसिन बनाए रहत हू। अरे जब ओकरे बेटवा नाहीं भगवान देहें, एक ठो बिटिया त बे। एक बिटिया ओके का जनी कहाँ हेराए बिलाए के देखत हऊ। अबहिन बतावा, 2 साल के बिटिया कहाँ उ चली जाए, कहाँ हेराए जाए? एकरे माने तोहरे कौनो करामात या? तो इन्हें लइके गऊ, कहूँ ओका मार गाड़ देहू। अहे बनवारी बाबू, बहुत हमरे ऊपर लांछन न लगाया जाने, हम पापिन वापिन नाहीं है कि मार गाड़े देब। आ जेकर बिटिया बेटवा चाहे मारे चाहे गाड़े, हमसे का मतलब बा? पर चाहे बिटिया हो चाहे बेटवा हो, आ जेकर हो उ चाहे जवन करे। हम का करे केहू के बिटिया बेटवा के छुई मार गाड़ देई, हमें पापिन बनवे चला है। उ अपन लड़किया बच्चा ले जाए मारी आए। ओकरी बाद जब से ओके बिटिया के पता नाहीं लागत बा, आज 1.5 साल के दिन बीत गया, तब से ओकरे चेहरा पे कौनो खुशी नाहीं रहत। और तोहरे देखत है तंचो सील दया नाहीं लाग। मारे है तो का कइ लेबे, मारे है। और मारब न त लाइन लगवाइब अपने घरा में बिटिया के। हमार बेटवा 2 ठो रुपया नाहीं कमात बाटे तो चले ही बिटिया के पीछे भर होई जाए। इतना कमाई धमाई नाहीं बा हमरे बेटवा के कि चार ठो बिटिया होए होए बैठे तो हमार बेटवा चले सबके बियाह गवन करे। जवन केहू बहुत बुरा केहू बनवारी के माई, तंचो अच्छा नाहीं केहू। हे अम्मा, दतुइन न करे हो तो कइला, चाय लइके आवत हई। दतुइन उतुइन करे है दुलहिन, जानू। ए दे दे, तार बुढ़ऊ कब से चाय चाय रट लगाए रहे हैं। अब जा, जा चाय दे देउ, जाए के आराम करा। आ तू बच्चा परेशान ना हो, तोका हम केतना दाई रोके हई कि जवन कौनो काम लागे हम्मे बलाई लेवा करा। नाही अम्मा, हम नाहीं परेशान होत है, जिज्जी बनाइन है चहिया। वही के बनवे देवे का निर्बसनी का, वही क्या? नाही अम्मा, सोची थे कि जिज्जी क हथवा बटाइ ली, जिज्जू पेट से हईन, हमहू हई, त काहे के परेशान करी जिज्जी का? बढ़िया हऊ जिज्जी, जिज्जी करे, जिज्जी पेट से हई, पेट से हई। ए, उनके होए बिटिया टिटिया होए और का होए? आ तोहरे त बेटवा होए, बेटवा, हम जानत हई पहले से तोहरे बेटवा होए, बेटवे के लक्षण हम्मे देखात बाटे दुलहिन बेटवे के। एक नाते कही थे कि बिटिया तू तंचो यार वार घूमा टहरा ना, बहुत सावधानी से रहा करा। ए, वही के करे दे कुल काम धाम। अरे बिटिया टिटिया होए और का भई बे आज तक का? ए बिटिया, बिटिया त हरदम होत बिया उनके, कहियो बेटवो भवा। नाही अम्मा, ऐसा ना कहे के चाही। ए भगवान के दिहा सब पावत है अम्मा, का पता उन्हीं के बेटवा होइ जाए, हमरे न बिटिया होइ जाए। नाही, नाही दुलहिन, तू ऐसा ना बोलो, तोहरे बेटवे है बेटवे, तोहरे बेटवे के लक्षण हम्मे देखात बा, बिटिया टिटिया के लक्षण नाहीं देखात बा। ए उनके त हम्मे जैसे हरदम रहत रहा वैसे त अब क्यों देखात बा? हे बनवारी बाबू, चाय पी ले और जा पतोही ताई काजू किशमिश छोहारा ले आए के धई दे और सेव संतरा लाए के धई दे, जाने रोज खावा करे दू दू ठी। अब्बे जात है, लाइत है। बहुत ढेर ढेर न लाया, 1 किलो सेब ले लिहा, 1 किलो अनार ले लिहा और आधा आधा किलो काजू किशमिश ले लिहा। कितना खाए डरिहे अकेले? अरे कैसे अकेले हैं, दोनों पतोहिए त हैं। अच्छा, हम उनका देब खाए के, उनका कलमुँहा के देब हम खाए के निर्बसनी के, तोका लागत बा हम उनका दई देबै? उनका तो आँखी से ना देखाइब, तोका खाए के परी बा। बनवरिया के माई के का जनी का होई बा, कवन भूत लाग गया बा कि बड़की पतोहिया के देखे हरदम जरती रहत है। ए निर्बसिनिया, निर्बसिनिया, काव करत है रे कलमुही? अक्को दाई देखात ना है। काव है अम्मा, कुछ नाय करत है। अच्छा त हे कलमुहो, मुँह न लटकाए के खड़ी हो जानू, जाए के काम करा। अम्मा हो, हमार पेटवा बहुत पिरात बा, कमवा नाय कर पावत है, तंची चलतू डॉक्टर के देखाई देतू। अम्मा चाहे ओनही से कही देतू, ले चलते देखाई देते। डॉक्टर के ना, अब्बा तोका इंजीनियर का देखाई देइहें, डॉक्टर, डॉक्टर रट लगाए हो। बिटिया टिटिया होइहें, और चले डॉक्टर का देखाई देई। जा, बहुत पेटवा पिराए पिराए के नाटक ना करा जानू, जाए के काम करा। जा, वो छोटकी कुल करत ही होए अकेले, ओका कहे ही एको काम नाई करे के बा, घर के कुल काम तू करा। ठीक बा अम्मा, ना देखाइबू त का करब? आए हैं बड़ मुँह लेहे डॉक्टर का देखाई दे, डॉक्टर का। जात है सेव संतरा लावे, हमार मना कहत है बड़की पतोहिया ताई चोरी में लेहे आई, लेकिन जो बनवरिया के माई दे दे तब ना, बनवरिया के माई तो चारों ओरिया लखत ही रहत है। बाबा, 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 बाजारे जात है, हमें पैसा दे दा बाबा, हम जाब टॉफी खरीदब। अब काव करी, हमार नातिन पैसा माँगत ब्या, हमरे लगे नोटियो नाहीं एक्को बा, 500 रखे हई, अब 500 कैसे दइ देई, इहो समाने ताईं रखे हई। ए बिट्टी, तू चला घरे खेला, अब तोका ताईं हम टाफी लइके आइब। ठीक बा बाबा, तब ढेर के टाफी लाया, लेकिन दादी के ना दिहा बाबा, नाहीं तो दादी देती ना हम्मे एक्को ठी। हाँ, दादी के ना देब बिटिया, तू चला खेला। अब हमार बाबा टाफी लइके हम्मे ताईं अइहैं ढेर के। ए दुलहिन, दुलहिन, हे बहिनी, तनकी अहरी आवा। का है अम्मा? ला, ये तोहार बुढ़ऊ ला हैं सेव संतरा तोका ताईं, लइके जा अपन बेड पे धइला और कल्ले में खा केहू एक ठी रोज। रोज एक एक ठी खाऊ, एक एक ठी सुबेरे सुबेरे जब उठू, संझो तोहार मना कहि दे खाऊ, और जब खतम होइ जाए तो फिर बताऊ, फिर मंगाई। जइया हमार नाती तंदुरुस्त के रहे एकदम, कमजोर फमजोर के ना रहे। यही में से बड़की जिज्जी के दइ देबै अम्मा, यही में से आधा दइ देब जिज्जी का, आधा हम खाइ लेब। कौन जिज्जी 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 करे हो? मंगाए है इनका ताईं तो जिज्जी के दइ देइहैं। उनका कौन जरूरी बाटे तंदुरुस्ती लेके? ए बिटिया छिटिया तो होए उनके। बिटिया के देखे हमारे खून खुदे खौलत बा। अगर उनका हम देख ले देत ना, तो तुहूँ के न देब, उठाइ के लइके जाब, खाइ डारब कुल। ये अइसन नाहीं करे के चाही अम्मा, जिज्जू मनइन हई, हमहू हई, अब्बे हम खाब तो जिज्जी देखिहैं, उनके मन न कहे, एक ठो बिटिया ब्या, ओहू को तो मना कहे खाए के। बिटिया ब्या, बिटिया ब्या रट लगाए हैं, जैसे एक जने के लइके राहे पहुँचाए आए, वैसे कहियो उनहू के लइ जाब राहे पहुँचाए देब। यही हमरे गुस्सा लाग जाए, बिटिया, बिटिया, बिटिया सब जनी रट लगाए रहत ही। अब हम बिटिया देख लेई तो हमार खून खौलत है। अच्छा लइ जात है अम्मा, केहू के न देब। का छोटका, अम्मा मंगाई है बहिनी सेउआ संतरवा? हाँ जिज्जी, अम्मा मंगाई है, लेकिन कहे हैं कि अपने जिज्जी के न देहु एक्को। हे बहिनी, हम नाय ललान है इतना, हमार नाय मन कहत बा जानू, लेकिन वही हमरे बिटिया के दइ देहु एक्को ठी। ठीक बाय जिज्जी, ठीक बाय, दइ देब बहिनी का। हे जिज्जी, हे कहत रहे कि बूढ़ा देखत नाय हईन, चल तू हमरे रुमुआ में, ठी तू खाइ लू, एक ठू हम खाइ लेब। का बूढ़ा देखत हईन कि के खाई से? कह देब कुल हमहिन खाए है। हे जिज्जी, चला, चला, ठू तू खाइ ला, ठू हम खाइ ले जानू। नाही छोटकी, हमार खाए के मन नाय कहत बा, हमरे पेटवा में बड़ी पीरा बा, लागत बा हमार लड़किवा आजे बिहान भए बा। जाई अम्मा से कही तनकी डॉक्टर वॉक्टर के देखाई दें। हे जिज्जी, रतिया के हमरो पिरात रहा है, हमरहू ऐसे मन कहत रहा कि जैसे कहूँ देखावे के परे, लेकिन जिज्जी, यह जुनिया त नाय पिरात बा। जाई देखी बुढ़िया कहाँ बा। 2 दिन बाद। हे बनवारी के माई हे। का है भुल्लुर के माई? केस बड़े सुबेरे? हे बहिनी, कहत रहे है कि तोहरे अगर केहू होत घरा त कह देतू हमरे पतोहिया के ले आए चलते, हमरे पतोहिया के बहुत पेटवा पिरात बा, लागत बा ओकर डिलीवरिया आजे होई। हमरे त केहू बटबो ना किहा भुल्लुर के माई, बेटौना 2 दिन से कमवे पर से ना आए बा, छुट्टिए ना पावत बा। अब बुढ़ौनू चला गएन खेते में, अब बुढ़ौनू लियाइन के कैसे जइहें, गाड़ी घोड़ा चलाए ना पौते। जाए द बनवारी के माई, बहुत आशा कई के आ रहे, लेकिन जब केहू ना आए बा त का करबो? जाए तनकी पुरबहिया खिया देखी। अपने बेटवा रहत रहा है त नाय केहू को सुनत रही। हमरे केहू को कुछ होइ जाए, अगर कही बहिनी लियाए के चला जाए त कहे हमार बेटवा ना जाए। आज हम अपन बेटवा पठइब। हे बूढ़ा, पेटवा बहुत पिरात बा, कहूँ देखवाई द्या। जैसे लागत बा लड़किवा आजे बिहान भए बा। हे अम्मा, हे अम्मा, हमारो पेटवा बहुत पिरात बा, बहुत पिरात बा अम्मा, लइ चला कहूँ देखावा। हे मोटकी, मोटकी तैं यहीं बैठ, हमरे छोटकी पतोही के पेट पिरात बा, हम लइ जात है छोटकी के देखावे, अब तैं यहीं रहो, अब आई देखब तहीं क्या। यहीं रहो मोटका, यहीं अपन बिटिया उटिया होवाऊ। जात ही अपने पतोही के लियाए के अस्पताल में, हमार पतोह खड़ी ना होए पावत बाटे पीरा के मारा। चला दुलहिन, चला, चला, खड़ी ना हो, चला। हे भगवान, हे भगवान, के हमार सहारा बा? बुढ़िया चली गई छोटका के लइके, अब हम अकेले ही घरा काव करी? कैसे हमरे लड़किया बच्चा होए? हे भगवान, अब तोहरे सहारा बा हम्मे। अरे भगवान, अरे भगवान, पेटवा में बहुत पीरा होत बा, बहुत पीरा बा। का भय भौजी, का भय? हम आई है। का भय बड़की भौजी, होए वाला बा लड़किवा का? हाँ बहिनी, बहुत पेटवा में पीरा बा, बहुत पीरा बा बहिनी, लइके कहूँ अस्पताल चला, नाहीं त हम मर जाब। चला भौजी, चला लइ चलत हई, माई कहाँ गई? ए बहिनी, अम्मा गईन छोटका के लियाए के, छोटका के पेटवा में बहुत पीरा रहा, अम्मा उनका लियाए के गईन, हम्मे कहिन तो बिटिया तो बियाबू, हम्मे कहिन यहीं रहा, तोरे बिटिये टिटिये तो होए और का होए। चला उठा, चला, चला हम लिया के चलब। माई के केतना समझाई थे, लेकिन उनकी अकिल नाई होत ब्या, उनकी नाई बिटिया रही है। हम है दीदी हैं, दू दू बिटिया तो उनहू क रही है। ए बहिनी, तू आई गऊ, जाना हमार भगवान होई गऊ बहिनी, जान ले हम्मे बचाई लेबू, नाई तो लागत नाई रहा हम बचबे। चला भौजी, हम लिया के चलत ना है। हमरे माई के दिमकवा पगलाए गवा, पगलाए। का जानी केतना उनका बिटिया से जलन होई गई ब्या। एक दिन बाद। भौजी, भौजी दई ना दे तू सोने के कगनवा, तबई घरा लिपब, तबई घरा लिपब हो। हाँ, भौजी दई ना दे तू सोने के कगनवा, तबई घरा लिपब, तबई घरा लिपब हो। ननदा, ननदा लई ना ले तू सोने के कगनवा, घरऊ तुही लिपऊ, घरऊ तुही लिपऊ हो। भौजी दई ना दे तू सोने के कगनवा, होरी लवा के जनमे, होरी लवा के जनमे हो। ननदा, ननदा लई ना ले तू सोने के कगनवा, होरी लवा के जनमे, होरी लवा के जनमे नी हो। हमरे अगनवा के चनवा हो ललना, चनवा हो ललना। माई, माई अकेले सजावे तो बाबू का खेलावे, तो बाबू का खेलावई हो। बबुआ तोहरा के अचरा में भर के तो सोहरा सुनैबे, तो सोहरा सुनैबे हो। बबुआ तोहरा के अचरा में भर के तो सोहरा सुनैबे, तो सोहरा सुनैबे हो। आजू के दिने तोहरे बाबूजी रखते जो घरवा हो, रखते जो घरवा हो, ललना बनी जाते सरजू के जैसन घर संसरवा, तो घर संसरवा हो। ललना बनी जाते सरजू के जैसन घर संसरवा हो, घर संसरवा हो। हे माई, माई तोहरे जे जनमे नातिवा, हरवा हमा लेबै, हरवा हमा लेबै हो। बेटी, बेटी दई देबै सोनेवा के हरवा, नातियवा के जनमे, नातियवा के भैले हो। बेटी, बेटी दई दे तू भरे आशीर्वादवा, नातिया अम्मार होइहैं, नातिया अम्मार होइहैं हो। माई, माई रवि दिना सुरुजु मनाए, भतीजवा जे पाए, भतीजवा जे पाए हो। माई सझवा के सरजू नहावे, माई सझवा के सरजू नहावे, भतीजे अमरे होइहैं, भतीजे अमरे होइहैं हो। ननदा तुहू से खुशी हमें बाटी, तो हरवा जे देबै, तो हरवा जे देबै हो। बनवारी के माई, आज तोहरे घरे में सोहर गूंजा एतना दिन के बाद, आज लाग कि हाँ तोहरे नाती भवा। अहे भुल्लुर के माई, आज हम केतना खुश हई नाई जनतू, हमरे एक नाती के जगह दुद्दू नाती भय बा, दुद्दू नाती। हे माई हे, चला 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 जल्दी से। अरे बहनी, चलत हई, देइत है, तार भौजइयो तो देइहीं।